हम कहत ही ना, यहीं अब निकारि द्या, तब आगे चलब, ना एक कदम ना जाब। उ हमार पैसा रहा, तोहार ना। तुहका के हक दिहिसी ओका लिए का, हैं? झिनकू बप्पा, ई तोहार बेईमानी है, समझा कि ना? हम खुद ना सोच पावत यही कि हुआँ तो तू बड़े दानी बनत रहा, हैं? और हियाँ रस्ता में आया तब वसूली करे में बाझा। यस तो गाँव देश के मर्द न होइहें कि हुआँ कुछ और, हियाँ कुछ और। अरे तुहें नाय देक रहा हमका पैसवा, तो वहीं बताए दे होत्या सोझे सोझ, हैं? एका कहे का पावत हा? बेईमानी और ईमानदारी गए तेल ले, वसे हमें मतलब नाइन। रुपया चाही तो रुपया चाही। आखिर तू इतना नेता काहे बनी हा? जब उ पैसवा हम्मे मिलत रहा, हम तुहका कहि के देवाए देहेन, तो अब तू आए के हियाँ बेईमानी करत हा। तब तो बहुत ज्यादा सेखी बघारा हुआँ, हुआँ देखाया आपन इमेज कि तोहें रुपया के लालच नाइन। यही बात का हमें पितकोप लागत है। तो तू कहत है कि मोटकी हर घड़ी जरतिन रहत है, गुस्सानिन रहत है, लेकिन तू अपने आदत का कभो ना सोचा कि तू का करत है। तू सच में बहुत बेईमान आदमी है। अबहीं तक सूखे उखे कहत रहे तो हम्मे विश्वास नाई होत रहा, लेकिन अब विश्वास होए लाग कि तू जनम का बेईमान है। अब्बे तुहका अपन पैसवा दइ दी ना, तो तू हमका बेईमान ना कहबू, और तब तोहरे लिए हम बड़े नीक होइ जाबे, जब आपन हक छोड़ दी। ई दुनिया के दस्तूर आय कि जब आपन हक मांग ले ना, तो लोग तरह तरह के बात बनावे लागत हैं। वैसे तू आहा, समझियो कि नाय? हमार रुपयवा दइ दे, हम ज्यादा बहसबाजी नाय करा चाही। अब अगर ना देई तो? तू मानत हो कि ना, उ पैसा हमार आय, तो कोई के हक तू कैसे ले सकत हो? मान ले हम बेईमान ही, हम बेईमानी करत ही, तू तो एक ईमानदार महिला अहियो, शरीफ अहियो, तो तू ईमानदारी से दइ दे। उ पैसवा हमका मिलत रहा ना, तो उ हमार भा कि ना है? तोहार कैसे भा? तोहार माई बहिन, तोहार भौजाई नाय दे रही, हमार भौजाई, हमार महतारी दे रही, समझा कि नाय? पहिले तुहिन का देत रही, तब तू दानी बन के कहे के नहीं का दई द्या, अब काहे के मांगत हा? पहिले हम सोचन 100-50 रुपया देइहें, एसे ज्यादा यह सब देती ना है। और जो देखेन कि 500-500 हमरे हिस्सा का है और 500-500 तहरे हिस्सा का है, तो जो तू 1000 आपन पाए हो तो 1000 हमार वाला देव। यह महंगाई में कोई 1000 रुपया ना छोड़ सकत। आप सब का बताई, हमार भौजाई, हमार महतारी पैसा दिहिस इनका, ये ना आइल हैं। ये कहे अपने बिटिया के दई दा, हमारा हिस्सा दई दा, तो वह दोनों जनी हमहिन का दई दिही। अब हम इनका रहता में बताए देहन कि अब की अम्मा ढेर ढेर पैसा देहे यहाँ, भौजी 500-500 दिही और 500-500 अम्मो दिही। अब ये गिनती कैले हैं कि 1000 ये पाई, 1000 हमरे हिस्सा के पाई। अब इनके लालच बसिगा है, यही लाने ये हमका लइके ना जात हैं, रस्ता में रोके हैं। अब आप सब बतावें, वो रुपया इनका आए कि हमारा? वह सब का बतइहैं, वह सब अगर कहियो दइहैं कि तोहार आय, तब्बो हम लइके रहब। ई रुपया के मामला आय। बाबू बड़ा न भैया, सबसे बड़ा रुपया। सही कहा गा है, रुपया पर तो बड़े बड़े फिसल जात हैं। वाह रे रुपया।